हमार करम फूटि गे, इनके साथे बियाह का होइए, हमार करमइ फूटि गे। एक हर बिटिया पैदा भई, ओकर नाम प्राइमरी में लिखाए दे हैं, और बड़कू जने कमात का हो? जना आइ गया तब। का भा, अबहीं तक सब्जी काटत हऊ? सब्जी काटत है, मन ना कहत ना, इहौ न बनई। काहे? अब खाना न बनइबे न करी। काहे? सब खेते में खटत बा, हर जगह खटत, तू घरे बैठ खनवो न बनइबू त का करबू? सब खेते में खटत बा। काउ खटत हइन तोहरे ओ? मास्टर हन त कुछ करती नाई। और उनकर बेटवा इंग्लिश मीडियम पढ़े जात, हमार बिटिया प्राइमरी में पढ़वत हिन, तोहरे रचको तकलीफ ही ना होतइ। अच्छे, मतलब आज तू पुरानी पुरानी बात याद करावत हऊ। बहुत हमरे तकलीफ बा। उनकर बेटवा पढ़ के आई है, त एक गिलासा दूध थमाए दिहिन। हाँ। और बिटिया के हमरे कहत है, "प्राइमरी में त खाए के आवत हो, तू दाल रोटी खाए ले।" हाँ। अरे, अब जानत हऊ कि सोच सबकर अलग अलग होत है ना, त अपन समझ बूझ के रहा करा। तब उनहु प्राइमरी में पठवा करे ने, अपन बेटउआ का करे इंग्लिश मीडियम पठवत हैं। प्राइमरी में लड़किया पढ़े से तेज तर्राक होत हैं। एमा देखत हऊ एक से एक सरकारी मास्टर होत हैं, बीए डीएड कई के आवत हैं, एमा त कुल बीएससी एमएससी वाले पढ़ावत हैं। समझत हऊ कि ना समझत हऊ? हाँ, समझत है। ओमे गरीब घर के लड़किया जात हैं, उहे दिन भर चूल्हा ताकत हैं, खिचड़ी घुघरी जौन मिलत होए, सोचत होए कब खाना मिले, हम खाई, छुट्टी होए, भागी। नाही, ओसे कौनो बुराई ना हौ, खाबो करही, पढ़बो करही, तंदुरुस्त रही। देखत हऊ न, टीचर उचर एकदम महान महान ओम्मा रहत। उनकर बेटवा इंग्लिश मीडियम में जाए और पढ़ के आए तो कोचिंग जाए, हमार बिटिया पढ़ के आए तो ओका भैंस चरावे पठवत ही। अरे भैंसिया चरावत बा तोहार बिटिया, तब दूधवा सब पावत है। तो सब पावत बा ना। हाँ। हमार बिटियो थोड़ी निराल पावत बा, उनकर बेटउओ जाए चरावे, अपने बेटवा के कोचिंग पठाई देती। तोके ई कुल का लेके चलत है? इती हम समारे है, उन पैसवा त लियावत हन बाहरवा से। पैसवा लियावत हन, एको दाँव रेरियावत नाय अपने मैडम के। तू खेतिए में तबे रेरियावत है, रिस लागत मेहनत करत है। अच्छा, अच्छा, मतलब बढ़िया सोच बा उनकर। और तोहार सोच ही घरे रह के समाज उमाज देखते ही ना, दुनिया कहाँ जात बा, कैसे नहीं रे रे करा खाली। वैसे हमार बिटियो होइ जाए। अच्छा। तोहार तो बीत बीत आई जात बा, हमारे बिटिया के बहुत टेंशन बा। उनकर बेटवा कोचिंग से आवत है, स्कूले जइहें, फिर कोचिंग से अइहें, फिर ओकरे बाद सोइहें, मोबाइल चलइहें। हमार बिटिया उहे प्राइमरी में पढ़ के आए, तो ओका दुनिया भर कहीं जा घास उठाए आवा, सब्जी चला काटा, दुनिया भर काम बताए रहत ही। अच्छा, इतना तोहरे समझ में ना आवत बा। अगर गुण सहूर सीखे रहे, सब्जी काटे, चूल्ह पोते, अदहन धरे, खाना बनावा सीखे रहे, तो बिहान कत्तो अगर करबू धरबू तो मान सम्मान मिले कि न मिले? हाँ, बेटिवा गुणवान हौ, तोहरे ती अकलिया में पत्थर पड़ गई बा। अब हमार बिटिवा ना इंग्लिश मीडियम में पढ़त ना, तेज तर्राक होत, आईएएस, पीसीएस, डॉक्टर, इंजीनियर बनत, ई कुल करे जरूरत ही लागत, पैसा रहत कुल होइ जात ओकर। तो तू पढ़ावा करा ना, तू तो खुदे इंजीनियर हऊ। तोरे बोले हवा चलत है। और तोहरे का अब जांगर त बा ना जाए देश परदेश कमाई ही, चूल्हा के मुँह ताका, खेते में जा संझा सबेरे खट के चला आवा। तो खटब ना खेतवा में ना, जाए ना मुँहे में एको। तो हमारा ही न जाए, सबका न जाए। सबका न जाए। हाँ, तब सबके चक्कर में जिन रहा है, आपन देखा। आपन देखा, काहे आपन देखी? पूरा परिवार एक साथे लेके चले। एक साथे लेके चलत हा, तब ओ तो ना एक साथे देखत हन। बेटउआ के जहाँ पढ़ावत हन, वही हमारे बिटियो के पढ़ावें। नाही, ई कुल थोड़ो होए। जवन आपन जैसे नियम बा, वैसे चलाई दे। हम बिटियो के तो जान के अपने प्राइमरी में लिखा है, हमार बिटियो थोड़ा अच्छा अच्छा टीचर हैं, थोड़ा ज्यादा मिले ज्ञान। हमें बहकावा जी, 15 अगस्त त आए रहा, उनके बेटवा के 50 रुपये फट से मिली झंडा फहरावे बिने, और हमरे बिटिया के तो नाहीं मिले। हम कागज रफे के पेजे पे ओका छापे झंडा और कैनी में लपेट के देहे, त हमार बिटिया लेके गई। अरे यार, तब तो तू कितना सुशील हऊ, कितना गुणवान हऊ, चरित्रवान हऊ, बतावा। वो सब तो पैसा के बले पे चलत हन, हम सबके अंदर तो टैलेंट हौ। पैसवा होत हमहू अच्छे से बढ़िया से दे दे, इतना हमार बिटिया न लेके जाता है। तो टैलेंटवा कहाँ पौतू जवन बनाए के छाप के दे दू? इतना अंदर तोरे क्वालिटी हो तब। उनके बच्ची के तीन तीन ड्रेस बा, lower, T shirt, shirt, pant और तीनों तीन कलर के, और शूज और मोजा, ई कुल अलगे से, और टिफिन बनवत हिन अलगे से, एक एक आइटम रोज। और हमरे बिटिया के झोला लटकाए चली जाए, वो झोला जौन मिले अब वो फाट के बस बोरिया आला ले जात है। अरे बाप रे बाप, यानी तू कुल विपतई बतैबू। नाही, बोरिया वाला झोला लइ जाए, स्कूल में जौन मिले रहा, वो फाट गए। अरे, तो देसी हम सब हई न, देसी हई। परदेसी बना, देसी न बने, काम चले। काहे? उहे बोरिया वाला झोला हमार बिटी लेके जात पढ़े। नाई ले जाए। साथे रहे से का मतलब निकरत बा? हम अलगाबै, साथे न रहबै। काहे? अरे वो कमात हन त अपने देखत हन, हमार बिटिया नाय पढ़ावत लिखावत हन। एक एक थरिये पोई पोई हम देई, सब खाए, और तू खेते में खटा। गेहूं चाउर हो बेच के उहो दवाई उवाई ले जाए हिसाब ले। समझ में आवत तोहरे एकता में कितनी बड़ी पावर होत है? एकता में पावर बा त इहे पावर त बा, हमार बिटियो कहीं नाय पढ़त बा। पढ़ी न, पढ़ी आगे पीछे। काहे? बड़कौ जनी काने में एत्ती एत्ती झाली, बाली, झुमका, आयरन कुल बनवावा बा। हमार कान त एकदम खाली बाटे। खाली बा, तू देसी हऊ, गंवार हऊ। गंवार है? हाँ। अच्छा, तोहरे नाते। हमरे नाते, पता न काउ नाते, पता न काउ करी इनके लिए। 3,000 के साड़ी लेके आवत हिन, जौनपुर जात हिन घूमे, लाल किला जात हिन घूमे, और हमका कहाँ तू लिया जात? चलत हो तो हूँ देवाई देब। देवाई देबा। देवावत है, एक साल से देखत है। एक साल से हम बहुत झेलत बाटी, एक साल से ज्यादा ही अति भवा। सोई जइहीं, एक्को काम करिहीं ने। चाय बने के अपनो पी लेहीं, अम्मा बाबू के ना देतीन, हम ही देई से। तो का करबू, अलगौझी चाहत हऊ? अलगाई जाई, तब मन खोज जाए। कौन फायदवा बाटे? हमार विचार बा, तू अलगाई जा। अलगाई जाई, मन खोई जाए? हाँ, हमरे मन खोई जाए, अलगाई जा बा। का लाभ बा हमका? जवन साख समाज तोहार देखत बा, तो मत कम से कम भाव बना बा, कुल मिला एक्के में हैन। समाज साग हमें खाना दे कि आए हमार बितवे। देखे में तो सुंदर लागत बा कि चारों भइवा एक्के में हैन, मिल मिलाए खात हैन, उन्ने गाड़ी आगे बा, ई कुल कम से कम देख देख त आदमी कुछ होई। ई दुनियो ना दे, एका ना दुनियो देखत बाटे, भीतर का पूड़ी पोआता। पूड़ी पोइबू तब पोआए, ओइसे ना पोआत। हाँ। हमार बेटी प्राइमरी में जात बा, दुनियो ना देखत बा। इतनी महंगी महंगी साड़ी झाली पहिन पहिन बजारे घूमत हईन, हम तो दिन भर खेते बारी जुटी हई, ना दुनियो देखत है। दुनियो हमें खाना दे। तोहरे बात का ना जवाब बा हमरे पास। चश्मा के हमरे फ्रेम टूटिए ना लगवावत गए। अन्हराई जा तुम तो। 200 रुपये ना मिल रही। 200 रुपये ना रही। 400 रुपये भाई उड़ाए के आवत हो ब्यूटी पार्लर में, 200 रुपये ना रही। हाँ, तू कहत हमरे यादव आई के। ब्यूटी पार्लर में 15-15 दिन पे जात हिन, 1,000-1,000 के 1,200-1,200 फेशियल करावत हिन। हमका फेयर लवली ना मिलत बा। अच्छा। साबुनो ना मिलत। करिया खाऊ तो ब्यूटी पार्लर में जाए के फ्रेश हो जाबू। जे जैसन रहत वही हिसाब से करत है, वो जात हईन, उतना वही लायक हईन, देखे लायक हईन तू। पार्लर करिए गोर सब बिने बनब, जाना? आई है। करिए गोर बिने। पार्लरवो देख के तोहे झांक मारे। तू पागल था बे कि ये हमें पागल बनाए रहा? हाँ। माथे फाड़ दे के रोइबे, घबरा जिन जब चला, बुढ़ावत रोई है। तो रोई, देखा जाए भाई, समाज में तो अच्छा है। जमीनिया लिखाइल है न अपने नाव, अम्मा के नाव लिखावे चाहत रहा ना, तब तो चारों जने पौते। तोके पता चली का जमीन लिखाए हन? नाहीं, हमें पता ना चले, लड्डू चौराहे बटा रहा, हम ना जानब। हमें तो भाई कौनो पता ही ना। तोहें का पता रहे? पता होता खूब होए तोहें, तू बात बनावत है। बात बनावत है। तो का भाई जमीन ले हन? अम्मा के नाव ले होतन तब सबकर हिस्सा लागत, कैसे न अपने नाव ले लेहन? अरे लेहे हैं त लेहे हैं ना भाई, एक आध खोज के और ले, हमरे नाम ले लें। जब तक एक्के में हैं तब तक सबके नाम लेने। सबके नाम लेने। तोरे नाम खेतवा ना बा? हाँ। हमरे नाम खेत बा। हाँ। मेन मतलब बा तोहार अलगाई जाई, ये कहे सीधा सीधा साफ। हमार मेन मतलब अलगाई के ना आइबे, हमार मतलब ई है सबका एक तार देखे। जैसे अपने बेटवा बिटिया मेहरारू देखत हन, बनवत बिगाड़त हन, वैसे चारों जने बनव। अंदरे अंदर लस्सी मलाई घी आवत बा, और हमका उहे नेनुआ के सब्जी बताए उठत है, उहे बनाई नहीं आवा। अरे बप्पा, तोहरी एकदम हम यार परेशान होइ जा, परेशान होइ जा। खाबू तो हूँ, समय आवे दे यार। कहिया खाब? कहिया खाब, कहिया खाब, आए समय खाबू। हाँ। नेनुआ के सब्जी, लौकी के सब्जी है, रोज बताए रहत हिन। और अपना अंदरे अंदर एक से एक आइटम आवत बाटे। चला ठीक, ठीक हो भाई, हम लियावत है जाके तोहें। बेटवा के रोटी में घी लपेट के देथिन, जाम देथिन, और हमरे बिट्टी के नमक तेल बताए देथिन। नमक तेल? नमक तेल सादा खाना हो, उससे उचित खाना कौनो हबे ना करा। जाम खाबू ने, दतवा उतवा सड़ जाए। बिट्टी के नमक तेल देख खाए तो पूरा तंदुरुस्ती आए। इतनी बड़ी बड़ी चॉकलेट, लॉलीपॉप, धकाव धकाव कुल लियावत हन, अपने बेटवा के दे देत हन। हमरे बिटिया के अम्मा एक ढोका गुड़ दे देथिन बस। एक ढोका गुड़ दे देथिन, एक गुड़े का भाई का जाना तू, चीनी खियाई क्या? उनकर बेटवा च्यवनप्राश खात है, और हमरे बिटिया के कहत हिन दाल पी लेवा करा। दाल पी लेहो कर, दाल में प्रोटीन मिलत है। हाँ, जानकारी तो बा ना, खाली कुली क जवाब तुम्हें मिले तब तो सही रहबू। बहकाइल हमें, बहकाइल ना, माथे फाथ धोइ के रोए ना दिगाड़ू तबे क्या कहा।